एक तो गाय थे इस कचवाए ही, दूसरा ई जवन बुढ़वा नाई है, ई दहिजरी पुतवा पता नहीं काहे हमका जैसे देखत है, फौरन कचरी कचरी आँख मारे के तैयार होइ जाती है। हाँ, भला मने बताओ, एतना पानी बूनी बरसत है, घर मा महकी मुँह बहिरे नहीं निकार जाती है। आ ई जवन हमार सास ही, ई और कपारे पर चढ़ी रहती है दिन और रात। अरे हाँ? जुल्फाही है पनिया मा तो कहाँ निकर परी दादा, हैं? कहाँ निकर परी है? अरे मटकना, अब हम तुमसे काव कही, काव कही, जब से वह सास के पल्ले मा परेन है, तब से काव नहीं हमसे करवाए डारिस। जवन हम किहन नहीं रहा, मालूम नहीं रहा हमका, तवन हमसे करवाए डारिस है। यह मन कहती है कि अब हम काव ना कइ डारी। हाँ। अहिरे हमार बहिनी, काहे तो तोहर पलवरा डांटत नाई है, तोहरी ससुइया का? हैं? अरे मटकना, उ दहिजरी पुतवा, दहिजरी पुतवा दिना भर घूमत है, दिना भर घूमत है। आ रतिया मा जाती है 20 बोतल दारू चढ़ाई के, आवत है टंगड़ी पसार के सूत जाती है। हाँ, यतना हले नाई कही कि आखिर माई तू काहे ऐसन जुलुम करती हो हमरे मेहरारू के साथे मा, एतना नाई कहती है। हे मटकना, हम तुहसे अब काव कही, काव कही मटकना, हमरे पीछे परा है। उ बेवड़ा दहिजरी पूत दारू पी के परा रहती है। ओकरी बाद मा बुढ़वा हमरे ऊपर निगाह धसाया है, जैसे कहूँ निकर कर जाइत है, जैसे आए के पिछुआ पहुँचती है। हम केतना आपन इज्जतिया बचाई, केतना आपन इज्जतिया बचाई। हमका यह डर लागत है कि ई न होए कहूँ हमारी इज्जतिया लूट लिए। हाँ। अहि रे मोरी रमवा, एतना नाई ओकरे दीदा मा डर पारती है, हैं? एतना नाई ओकरे दीदा मा डर पारती है, बाप रे दादा, मने दुनियावा सुनी त का कही, का कही दादा? यह त कुल हमरी समझ मा नाई आवती है। घर से बहिरवा निकरन है कि नाई है, जाई दुई चार लवना घास भूसा काट लाई, हमरे जीव पर भैंस राख के बैठा है, गोरू राख के बैठा है। बताओ ले हाल, घर के काम सखाड़ी कि बहिरे के काम सखाड़ी, कहाँ कहाँ के हम काम सखाड़ी, दिन रात खाली कामे मा नाधी रहित हन। लेकिन का करी, जब बेवड़वा मर्दे नाई सोचती है, त और केहू का सोची, और केहू का सोची मटकना? अरे जुल्फाही, ऊपर वाले के भरोसे पर छोड़ दियो, ऊपर वाले के, समझियो? कहियो ना कहियो तोहारे सुनाई भगवान के लगता का होइ जाई। हाँ, और का करबू? और जैसे उ इज्जत के किनारे आई तोहरे, तैसे उठाई के कुछ मार दिहो, कपार फाट जाई, लेकिन आपन इज्जत पर कीचड़ ना उछालियो। हाँ। हे मटकना, कहाँ मर्दे कर दिया है, कहाँ मेहरारू कर दिया है, दुनहा बराबर होइ जाई। आय, दुनहा बराबर होइ जाई। बताओ हमें, जहाँ एक हाथ मार दिए, त का पता लागी कि 50 घमड़ैया खावे। हाँ, यही के लेखा हम बगलिए भागी तहन, लेकिन पिछुआ चलती है। देखा जुल्फाही, हमार त यह बौरही के बात मानव, हम यह कहब कि नाई है, अबहीं 2-4-6 महीना, 2-4-6 साल खातिर तू अपने भैया के लगे चली जाओ। क्या जाने तुहार कम से कम कुछ पीछा छोड़ दिए, हैं? ये त ना है पपिहा ससुर, हम त देखबे नहीं किहन हा तोरे बुढ़वा के, केतना घटिया निकर जाई। अरे मटकना, हम तुमसे त बताइबे नहीं किहन मेन बतिया, मेन बतिया नहीं बतायन है। बूढ़ा का देखी तब खक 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 करी, आ हम्मे देखी तब वह जंघवा के बिचवा मा खप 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 खप, जैसे ऐसन लागी कि जमीनी मा कोई बैठ के दूबा छिलत है। यह लेखा भौरी दादा, देखबे मा लाज लागत है, लेकिन ओकरे दहिजरी पुतवा के तनिकहु नाई लज्जा शरम हया है कि लज्जा शरम हया होए। हम वही देखी थन, ऐसे नीचे मुड़िया कइ के हुआँ से भागब फौरन नाई। बड़ी अंधियार होती है हो जुल्फाही तोहरी घर मा, बड़ी अंधियार होती है। हाँ मटकना, उ त हइये है, लेकिन सोचन है कि अगर जा कहूँ हमरे ऊपर में आपन निगाह चलाइन, तब भैया बगैर मारे हम छोड़ब नाई, भले हमका फसरी लाग जाई। हाँ, लेकिन हम आपन जिसिम नाई लुटाइब ओकरे संगे मा। भला मने बताओ, हमार मरद दारू पियत है, बेवड़ा निकल गए, त का हम ओका छोड़ के इनके साथे आपन जिसिमिया लुटाई देई? आ? बताओ हमें। झाड़ू पोछा चौका बर्तन नाही माजबे बर्तनवा, दहेज देके किन लेहे बानी। झाड़ू पोछा चौका बर्तन, झाड़ू पोछा चौका बर्तन नाही माजबे बर्तनवा, दहेज देके किन लेहे बानी, दहेज देके किन लेहे बानी। तोहरा आपन कदम पीछे ना हटायो, मर्दे का अपने लंग राख्यो, आपन कदम पीछे ना हटायो। हाँ, दुनिया भले यह लंग से वह लंग होइ जाए, लेकिन तू मर्दे के साथ ना छोड़े। अरे मानित है कि बेवड़ा निकरि गवा, कब्बो वैसन केहू सोखा वझा कौनो डॉक्टर डाक्टर भेटाई जइहैं, त दरुइया महुआ छूट जाई। हाँ, लेकिन अपने मर्दे के जिंदगी से हटके जायु ना, समझियो? हमरी बौरही के कहा मानियो। वह देखो हमार झिनकवा के बापा केतना दारू पियत रहिन, दिनहा रतिया पी पी के परा रहत रहिन, लेकिन आज घड़ी कवन ऐसन बूटी हम उनका सुंघाई दिहन है कि वह हथवा नाई लगावती हैं। कसम से बताइत हन जुल्फाही कि हथवा नाहीं लगावती हैं। अरे बुढ़ऊ, तू हियाँ का करे खातिर आयो है? आय, हियाँ का करे खातिर आयो है? संझे मा चला जाओ, नहीं तो ठीक नाई पारी। हाँ, का जरूरत पड़त है जौन तू हमरे पिछवाही पिछवाही लाग रहत हौ? आय? अरे करेजा, अब हम का बताई, हमरी बतिया पे तू विश्वास नहीं करबू, लेकिन हम अपने दिला के अंदरवा से महसूस करित हन कि तू हमरी जिंदगी हो, लेकिन तू तनिको नहीं सोचत हो हमरी बारे मा। दहिजरू पूत के बेटवा, चला जा हियाँ से, नहीं अब लाते से मुँह से उखारब गरारा लेखा, गरारा लेखा उखारब, समझो? ई जवन खुरपवा लिहन आई हन, गोभिया देब तोहरी टकलवा मा। दहिजरी पुताऊ, जब तोहका हमही से ऐसन करे के रहा, तब का करे खातिर अपने बेटवा से बियाहवा करवा दिहे रे दहिजरी पूत? आय? तोका खटिया लइके जाई, तोका भगवती माई लूट के लइके जाए, आय? जगदम्बा माई लूट के लइके जाए, का करे खातिर अपने बेटवा के बियाह करवाए रहा? जाओ कुछ कहो, जाओ कुछ कहो, तोहार इज्जत हम लइके तब रहब, मानब नाई कि मान जाबै। हम जब तुहका पहली बारी मा देखे गयन ना, तब्बे तू हमरे निगाहे मा धसिउ रहा, लेकिन हम केहू से जबान नहीं खोले ना कि केहू से जबान खोल देई। अब आज उ दिन घड़ी आइ गवा है कि तुहसे हम आपन दिल के जवन बेचैनी है, तवन ओका हम शांत कइ लेई। अहि रे हमारी मैया, ई त हमरे इज्जतिया पे माटी डाल दियई, माटी डाल दियई। ए अम्मा, अम्मा हो, अम्मा, का करथी दादा, कहाँ है, काहे नाई बोलत है? ई दहिजरी पूते का काहे नाई समझावत ही एक जबान? सबका नींद के गोली पियाए के सुताए दिहन है, अब कोई नाई उठिहैं 4 घंटा से पहिले। हाँ, तू आपन चुप्पी मार के आ जतना ले हम कहित है वतना ले चल के करो, समझियो? देखा बुढ़ऊ, अबहीं हम तुहका सहूलियत मा कहित हन, नाही त तुहार सर रही आ हमार चप्पल रही, एक्कहु नाही आटी कि एक्कहु आटी जाए। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा कि ना। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा कि ना। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा कि ना। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा कि ना। तुहरा फिकिरिए भैली सूखल बतासा, नशा छोड़बा कि ना। तुहरे फिकिरिए भैली सूखल बतासा, नशा छोड़बा कि ना। तुहरे फिकिरिए भैनी टूटल बतासा, नशा छोड़बा कि ना। का रहा जुल्फाही बहिनी, ई तू केतना बड़ा अन्याय करत हिउ हो, हैं? केतना है बड़ी अन्याय करत हऊ। ओ का हो? आ बड़का, कवन चीज अन्याय करी था? धन्य का बाटिउ दादा, धन्य का बाटिउ। मने बताओ हो, जीते जी मुर्गवा का पनिया मा डारिउ है, मने कैसे फड़ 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 करत हिय मुर्गवा, नाहीं निकारिउ अबहीं पकड़ के टंगरिया ओकर, नाहीं निकारिउ। हे बड़का, का बतिया है ना कि हमरे जे बनवारी है नाई, बनवारी, वह कह के गइन है कि पूरी के पूरी मुर्गा ऐसे एक्के में बनाए दियो, और कराहा में पूरे ना रह पावे कि गोटी मुड़ी लाग रहे। यही के लेखा हम कहन कि ना है सोझे मुर्गा डार दिया भाई, ऐसे सोझे मुर्गा फ्राई करके उनके थरिया में पहुँचाए दिया भाई। हाँ। अरे जुल्फहिया, अबहीं ले तोर खाना नाही बन के तैयार भए। अरे हमारी मैया, आई गए, आई गए बड़का, आई गए। अब बता हमका मारी पीटी, हमका मारी पीटी बड़का, आई गए। अरे करेजा, तू काहे इतना डरात ही? हम तोहरे बगलिया में खड़ा हन, तू तनिकहु टेंशन ना लिहो। हाँ, जवन कुछ होई तवन हम देख लेबै, लेकिन तू तनिकहु टेंशन लिहो भर ना। यहाँ तई दहिजरी पूत करेजा खाए है, वहरू बेवड़ा दहिजरी पूत करेजा खाए है। बताओ आखिर हम का करी? उ हमरे जिसिम के भूखा है, जिसिम के भूखा है दहिजरी पुतवा। और ससिया ही तब तनिको भर नहीं बोलत ही बुढ़िया भतारी काटी, हमरा कहते कि ओकर करेजा खाइल चरचराई के और कुछो ना करी भतारा काटी के। और दिनों रात के मेकअप नाही खतम होत है, दिनों रात वह लाली लिपस्टिक क्रीम पाउडर में बाझी रहत है। एक काम ढंग से नाही करत है कि एक काम ढंग से करत हुए। उठाए ले अपन बोरिया बिस्तर, अपने माई बप्पा के लगे चली जा, नहीं तो हम तोर मार के हड्डी पसरी तोर न दिहन तो हमरउ नाम बनवारी नहीं। हाँ, काम न काज के, दुश्मन अनाज के। बड़की भौजी दिन भर में चार थरिया लीलत ही भैंसिया, ओकरे बाद में कही, "अरे हमार करिहा पिराती है, हमरे गोड़े हाथे में टास लागती है।" दुनिया है क्या नौटंकी बतावत है। हाँ। अच्छा देखो हे बनवारी भैया, देखो चुप्पी मार के जाओ घरा में, आ लइके जात ही खनवा होइगा है, अपन नहीं है खाई लियो, खाई के सूत जा। सुबेरे उठी ओकरे बाद में जौन कुछ बात करे के होई, जौन कुछ सुबेरे कियो, यह जो नहीं करे के ठीक पारी। हाँ। ठीक है भौजी, जब तू कहत ही त हम खाई के खाना और सूत जाइत है। सुबेरे हम तुहसे भेंट करित हन एकरे बारे में। हाँ, मने भला बताओ, आखिर बप्पा के साथे में ई बजा मारा चाहत ही? हम कौने खेत के बेथुआ हन? हाँ, बताओ, का करे खातिर हमसे ई बियाह किही रहा? हाँ, हाँ, ठीक है, दुनिया काव कहत है, काव तू सुने है, ओकरे बाद में भिनहिया हम आई के पूरी बात बताई देबे तुहका, समझियो? पूरी बात बताई देबे, लेकिन यह दुनिया सूत जा बनवारी भैया, ना दुनिया के ड्रामा देखाओ, सूत जा। समझाए दिहन है बनवारी भैया का तुहूँ जुल्फाही बनी एक बात बोलिउ ना, ले जाई संझे में खाना पानी तै दिहियो, आओ तुहूँ सूत जाइयो अपन मुड़ पीठ कई के उनके, समझियो? इन्हें की बात के बतंगड़ बनाए लागी। ए बड़का, तू तो जानते ही हो, हम एक बतिया नाही बोली तो हम डर के ना तवा कि कौनो चीजिया पाई जाती है, बस मार पीट के सुताई देते हैं। ई नहीं कहती हैं कि ना मारी पीटी, वो मार पीट के सुताई देते हैं। और यहाँ ये बुढ़ऊ का करती हैं, लइके चलती हैं हुआँ तेल मालिश करे। बतावा कि हम कौने लंगिया जाई। रोवा ना, रोवा ना बच्चा, कुल धीरे धरा, कुल शांत होइ जाई, कुल शांत होइ जाई बच्चा। छोड़ दिया बापा, छोड़ दिया, नहीं तो ठीक है, नहीं होई बुढ़ऊ कि ठीक पर आए। हाँ, बहुत बड़े अन्याय करते हो, बहुत बड़े अन्याय करत हो। इतना तू जान लिहा दहिजरी पुताऊ, अगर जा कहूँ हम जिंदा जान बच गए, तो तुहका हम जिंदा नहीं बचाई दिया। तुहका हम ना सल्फास पियाई के मार डारेन, तो फिर तू कहियो का रहा दहिजरी पुताऊ। हाँ, जब तू हमरा इज्जत से खेलत हो। या बूढ़ा, बूढ़ा हो, हाय देखा तोहर मर्दा का करत है, हाय देखा। रे मोरी रमावा, ई का करत है रे? हाँ? ई का करत है रे दहिजरी पुतवा, ई का करत है ताई? दहिजरी पुताऊ, मारब यही से तोहर बारह मंडवा फड़ जाई। टकलहऊ, टकलहऊ जब कहूँ मुड़वा में बरवा हुआ थे, तब और के जाने कवन करम करते हैं। लेकिन दहिजरी पूते के मुड़े में बार नहीं है, हाँ, के बार हुआ। अहिरे मोरी मैया, हम तो नाई जाने नहा कि 80 साल के पुरनिया होइ गया है, ओकरे बाद में इनके जवानी चरचरान है। अगर जवानी चरचरान हो तो बार के वदाई खरा भूज दिए के चाही वही माँ। हे अम्मा, हे अम्मा, हमका बचाए लियो, बचाए लियो, हमरे इज्जतिया पर माटी मिलाए दिहिन। हम नाही जाने नहा कि इतना घटिया है बुढ़ऊ, नहीं तो हम इनसे बहुत दूरी बनाए के राखित। आई बेवड़वा दहिजरी पूत यहीं दारू पी के बैठा है, एकरे इतना नहीं बुझाती है कि हमरे मेहररुआ के सथवा मा का होती है, का नहीं होती है। ये बेवड़वा दहिजरी पूत तो का रहे ना रहे कवन फायदा है। दहिजरी पुतऊ, जब हमारी इज्जतिया लूटी लिहिस, तब तो रह के का करबे रे दहिजरी पुतवा बेवड़वा। अरे मोरी मैया, केतना बेरहमी से एतना गलत हरकत किहे है, हाँ? एतना गलत हरकत किहे है, इह नाई कि मेहररुआ नाई रही, मेहररुआ के होते हुए एतना भारी कदम उठाए लिहे है, एतना घटिया ससुर त हम देखबै नाई किहे नहा, केतना घटिया, एतना पपिया ससुर, बाप रे दादा, इलाकवा जवरवा काव कही सुनी तब, हाँ? काव कही इलाकवा जवरवा। दादा लइके बेलनवा काव टुकुर टुकुर निहारत हिउ, मरतिउ नाई वही गोड़हरिया मा, मारो गोड़हरिया के घोड़ा नसिया टूट जाता हिजरी पूतिया के। ऐसन पपिया ससुर का तो देखे ही नाई चाही कि पपिया ससुर के देख लिया। हाँ। देखा बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पचन अपने अपने घर मा अपने अपने पतोहन का तनी बचाए के राख्यो, काहे कि जवन बुढ़ऊ होत नहीं है, सास के पलवार, वनकै नियत बहुत घटिया होत है, बहुत घटिया होत है। जैसे लाली लिपस्टिक क्रीम पाउडर लगाई के पतोह खड़ी होत ही, तब उनके करेजा कुहके लागत है। हाँ, यही के लेकर सोचिहैं केरे बेटउआ के नाई हमरे होइ जातिन, त केतना बढ़िया रहा। देखो, आज वह सामने खड़ी है, वह मुसीबत। देखो।